समधिनिया ही का तुम्हरी बगलिया में जौनी बैठी? हाँ बहिनी, हमरे समधिनिया ही। आई आज 4-5 रोज से यऊ परी हैं। का बहिनी, ई नौती तो इनका पूरा परिवार नौते तो फिर हमरे को करैया रहा बहिनी। अरे परी नहीं न अम्मा, बोलवाए तो आने की परी है ना निया। काती परी है। अरे वह मने कि रही रही 4-5 रोज से, बुलवाए तो वहीं तो आइयो, का हुआ तुम्हरे कहाँ छुट्टी? अरे चलो भली है भाई, समधिनिया बिटियन खिया से तो मनई बहिनी बिटियन के बियाहे में यहाँ परिवार अउते हैं, ना परिवार आवे तो कहाँ निपटि जाए बियाह शादी। बिटिया बहिनी बिटिया इकट्ठा होती हैं, तबहिन तो मनई जानी परत कि हाँ बियाह हवे। हाँ बहिनी, बोलवाए लीना रहा, हम कहन कि अपन आए जाए, और नहीं है तो फिर को करी, को करे वाला है वह गुटकी वह हम। अब का है, हमरी बहिनी हमरी अपन दूरी दूरी रहती दिल्ली विल्ली में है, तो वो अपन आइन टाइम पइहैं बे बियाहे में है सब जनी। अच्छा चला, कौनो बात नहीं, करैया तो आइन गए। मोटका है, मोटका की दुइ ठई देवरानी है, सासु है, ये तने हन बहुत है। हाँ काकी, अपन जौन है साथे मिले सब जनी कराए लेती हैं। और टेमो अपन कटि जात, सबका हँसी मजाक करत करत अपन कामो होइ जात, पता नहीं चलते कब होइगा कब नहीं। बियाह होइ जाए तो अम्मा खूब गरु गरु गढ़ाई दिया हमका, पहिले से बोलवाया काम कराए खातिर। हाँ बहिनी, लइ लिया जौन लिए खोए, का बताई। अरे या नाही समधिन, का लिया है, तो मजाक करती हैं का? बिटिया के बियाह में नहीं लिया था, बेटवा के बियाह जही करिहो जही फिर लीन जाई, फिर तो गरु गरु कावी का हम सब जनी लियाबे। हाँ समधिनी, गुटके के बियाह निपटि जाए, बेटवा के बियाह है तो सबका गरु गरु दियाबे करब गढ़ाए के। हाँ, फिर तो ओइमा कौनो कहे वाली बातें नहीं ना। वह तो है ये भाई, समधिनी आई, वो तो दिए इनका परी बेटवा के बियाह में। अच्छा चलो बहिनी, हमरी बनवाए लिया चाउर जल्दी जल्दी, फिर हमहू के लई जाए का गैया खोल के बाहर। हाँ, आज बरसीन वरसीन लायन नहीं काटी के, तो लई जाए के बाहर चरा लउबे अपन। काहे तुम्हार बुढ़ीवा कहाँ गए? ऐसे तो वह गैया लई जात रही खोल के। अरे आ बूढ़ा भाई अपनी बिटिया खिया, बिटिया खिया का बियाह या है का? अरे आ बिटिया खिया का जनी ओका का कहा थे, कौनो परागराम है, पता नहीं न हमका का नाम लेती रही वही का परागराम का कौनो है मगर। अरे तो तोहू चली जा तू। अरे तो भौजी हमहू चली जाए तो हियाँ गैया हरहा गोरू को दिया खाए फिरी। हियाँ तो काम है दुनिया भर का, ताला बंद करके चली जावे, चारा पानी को करी। हाँ, यह तो है, यह तो परेशानी हरहा गोरू वालेन का रहा था। अरे मोटका के माँ तिनी का पुड़िया उड़िया मंगाओ तो तिनी का खाए के अपन झोंक में करे मजा आवे। ऐसे थोड़ा मन नहीं लागत बिना पुड़िया पाना खाए। ई जब देखो जब पुड़िया से न रहती। जा रे मुनमुनवा खड़ा जा रे, 10 रुपया का पुड़िया ले आ जा अनिल के दुकान से, और कह दी सो कि काकी यहीं तो पैसा दिया है। ठीक है काकी। हाँ जा रे ले आ जा, बिना पुड़िया खाए हमार कौनो काम करे मन नहीं लागत। अरे पुड़िया उड़िया ना खावा करो बिटिया का अम्मा, पुड़िया खइया तो दांत वांत खराब हो जाए, कैंसर बने का डर रहा था। अरे भागा वैसे मोटका, कैंसर नहीं पेंसर, जेके कैंसर पेंसर बनत वैसे वही के आशा बनत है, पुड़िया पान से का मतलब है? पुड़िया पान हमार दांत देखो बढ़िया चमकत है। अरे जा रे मुनमुनुआ ले आ, नहीं तो फिर धंधा न करा पाई है। ले आ, ले आ, जल्दी ले आ, तो हियाँ खड़े अबे तक का। अरे जाए तो काकी, मुदा हमहू कहिया कह दियो कि बिस्कुट इस्कुट ले लियो, तो ये खातिर खड़े रहना। ई बिना कमीशन के नहीं चले पावती, जा अच्छा ले लियो पारले जी। जैसे हमार कलुआ, बड़कई दीदी अगर कौनो सौदा मंगइहे दुकान से, तो बिना कमीशन के हमार कलुआ न जाई। वाह हाल मुनमुन भैया का है। अरे बड़कई जिज्जी शुरू करे, एक आधी गौनई वनई गाओ कि ऐसने चौर बिनवाए पछरवाए लिया हा। ये गाय में बिटीवा का माई, गाय दे, हम पंचे तो हम ऐसे गाय तो तोहिन गाय देख ठैया। अरे हमका कहाँ आवत गौनई भजनई, तुमहिन शुरू करो गवाए लिया बे साथे। हो बन्नी मांग रही अपना सुहाग, बन्ना मेरा जुग जुग जिए। बन्नी मांग रही अपना सुहाग, बन्ना मेरा जुग जुग जिए। जुग जुग जिए बन्ना जुग जुग जिए, बन्नी मांग रही अपना सुहाग, बन्ना मेरा जुग जुग जिए। जुग जुग जिए बन्ना जुग जुग जिए, ओ बन्नी मांग रही अपना सुहाग, बन्ना मेरा जुग जुग जिए। तो पहला सुहाग गौरा जी से मांग रही, पहला सुहाग गौरा जी से मांग रही। ओ पहला बनी मांग रही अमर सुहाग, बना मेरा जुग जुग जिए, ओ जुग जुग जिए, बना जुग जुग जिए, ओ जुग जुग जिए, बना जुग जुग जिए। ओ बनी मांग रही अमर सुहाग, बना मेरा जुग जुग जिए। अरे दूजा सुहाग भी तो लक्ष्मी से मांगिनी, दूजा सुहाग भी तो लक्ष्मी से मांगिनी, दूजा सुहाग भी तो लक्ष्मी से मांगिनी। हम तो दई दीनी चूड़ी हार, हाथे पे सजती रहे। हम तो दई दीनी चूड़ी हार, हाथे पे सजती रहे। हम तो दई दीन चूड़ी हार, हाथे पे सजती रहे। हम तो दई दीन चूड़ी हार, हाथे पे सजती रहे। बनी मांग रही अमर सुहाग, बना मेरा जुग जुग जिए। बनी मांग रही अमर सुहाग, बना मेरा जुग जुग जिए। अरे यहू तो गावे नहीं मन मुनमुनवा तो हिये खड़ा बा, पुड़िये लावे नहीं गवा। अरे जाए तो बड़कई दीदी गवनई सुने लागे न है। हाँ तेरी की गवनई, चल निखर हियाँ से, गवनई का सुने, तोरे कुछ समझ में आवत है? जा पुड़िया लइके आ जल्दी से। अरे हाँ बेटवा ले आ जा, बिना पुड़िया के तो हमार हाथ पाँव मुँह कुछ नहीं चलता है। अनिया हाथ पाँव मुँह, एमा कौन हुआ हाथ पाँव मुँह चलावा, खाली हाथे से पछवारे बिना का की। ए जीजी, बढ़िया गौने रहे, एक आधी अउ गा जीजी, जल्दी जल्दी बीनी जाए, देखा अत्ते पछोरी गए चौरू। हाँ, सबले ज्यादा हमहिन पछोरन गौने गावत गावत। अरे टेंशन ना लियो मंझिला, सबले ज्यादा करे हो ना धंधा, तो सबले ज्यादा रसगुल्ला तुमका गोटकी के बियाह में खाए का मिली है। अरे तो हाँ, बड़कई जिज्जी, वो तो खाबे करब। अरे मुनमुन चले जा भैया, पुड़िया लइके आ जाओ कि चौर पूरे खतम होइ जइहें, साफा होइ जइहें, तो यह पुड़िया लइके आई। अरे काकी, हम कही तो का करे का जाई, अब तो चौरवा खतम ही हुए वाली है। ओ हरिया मुनमुन भैया, पूरे चौर तो साफा ही हुए वाली है। अब पूरी गौनई होइ गई, चौरवा साफ होइ गए, मगर मुनमुन यही ठाई खड़े रहे, अब तक का पुड़िया नहीं लाए बच्ची का। हाँ, अब पुड़िया नहीं लाए, चौर साफ होइ गए, अब बच्ची बिना पुड़िया के हाथ नहीं लगाईनी, अब फ्री में यहाँ गौनई सुन लिहिनी। हाँ, यह बात तो मंझली सही कहे। हाँ, कहिन कि हमका पुड़िया मंगाओ तो हम काम कर पउबे। अब पुड़िया मंगावत मंगावत पुड़ियो नहीं आई, कामो होइगा, फ्री में गौनई सुन लिहिनी। अरे, यहू ना जाई, हमहिन जाई था, लइके आई था बच्ची। ए, रहे दिया मोटका की अम्मा, अब का करी है, चोरवा तो पछोरिन गए तुम्हारी। हाँ, पैसा खर्चा करे के रहे दियो अब। देखो काकी, तुम्हारा पैसा बचा ली ना। हाँ?